बड़वार आदमी हो, 200-400 रुपये दे दे। लाओ कटोरा दा पहिले। कहता नाहीं घर तोहरे नामे लिख देई। बात तो सही है। चाउर दे दे तो मैं ना संतुष्ट बाटा। जाना मल्लू? हाँ। चला यही गाँव, जानता है, यही गाँव के मनई अमीर है। हाँ। एहरे मिले। आवा, आवा, चला। लेकिन जानता है, चाउर और जिन ले जाए। अच्छा, अच्छा। ढूढ़ी तिलवा क समय है। हाँ, हाँ। ढूढ़ी तिलवा खाई ली है। आवा, आवा। ठीक बा? आवा। जाना भल्लू? हाँ। एक काम करा। हाँ। कुछ गावत बजावत चला, जानता है? हाँ। हम गावत ही, तू बजावा। ठीक बा, ठीक बा। चिंटू, तू गाया, दोहराया ना? हाँ, तू दोहराया, हम बजाओ। मन के सवरिया बस गईला तू, तन मन में मोरे धस गईला तू। बढ़िया गाना गावा राजू, ई कौन गाना गावत है? अरे राजू, इतना बढ़िया सुर निकलत, इतना बढ़िया गाना बाटे, तोका पसंद आई ना? नहीं। नहीं, दूसर लगाई दे। देखा भाई, ई गाना, ई सब जिन गावा, ऐसन गाना गावा ना, जाने सब जनाए। बात तो सही है। अरे हाँ, भीख उख मांगे देऊ दे। बताओ कौन गाना गाई? अरे के मजबूरी वाला गाना गावा। मजबूरी में? हाँ। परदेसियों से ना अखियाँ मिलाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से ना अखियाँ मिलाना। एक काम करा, चला। परदेसियों से ना अखियाँ मिलाना। परदेसी मेरे यारा, मुझे भूल न जाना, परदेसी मेरे यारा, मुझे भूल न जाना, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, तुम्हें याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। बेवफा यूं तेरा मुस्कुराना, पास आने के काबिल नहीं। बेवफा यूं तेरा। ए, रुका यार, गाना जिन गाओ, पहले एक तू एक पकड़ा। अच्छा, लाओ, हमका दो, हमका दो तो। ला। अब कंधा पिराए ले आ गया। अब तू दोहराया ना। चला। बेवफा यूं तेरा मुस्कुराना, हो गया। पास आने के काबिल नहीं। बेवफा यूं तेरा मुस्कुराना, पास आने के काबिल नहीं। बेवफा यूं तेरा मुस्कुराना, पास आने के काबिल नहीं है। बेवफा यूं तेरा। गरीबों को सुनो, वो तुम्हारी सुनेगा। तुम एक पैसा दोगे, तुम्हें 10 लाख मिलेगा। गरीबों को सुनोगे, वो तुम्हारी सुनेगा। एक पैसा दोगे, तो 10 लाख देगा। चाची, भगवान के नाम से कुछ दे दे। चाची, कुछ होय दे दे, तोरे द्वार पाई है चाची, कुछ होय, तोहरे जौन होय, दे दे चाची। कहो, ई बतावत जा, तहार सबके गोड़ हाथ सलामत बाटे, तबो जाए कमाई ना, तुसे भीख मांगे तहत गया। चाची, ई का कह दू? ए चाची, दे दे। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। तुम एक पैसा दोगे, तुम्हें 10 लाख मिलेगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। 10 लाख दोगे। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। तुम एक पैसा दोगे, तुम्हें 10 लाख मिलेगा। गरीबों की सुनो। ले। हैं? ये क्या हो गया? ए का दे दू माई? चाउर ना लेबै, चाउर ना। तब का लेबै? जानता हूँ, ढूढ़ी चाहे, ढूढ़ी। ढूढ़ी नाय बनी बे बेटवा, इहे चाउर लइके जा, अबे तहार सबके उमर भीख मांगे ले नाय बाटे। बात तो सही है। अबे हमरे नैहरे से खिचड़ी आइन न बाटे। अरे चाची, समय चीज है, सब खिए ढूढ़ी ढोंढा तिलवा सब बना बाटे, तोहरे बनाई नाई ने। वो जौन चाउर लाई हो, कोटा के ये चाउर, एमे कितना घुन परा बाटे, ये हम सही खाबे? तोका इतना ना समझ में आवत बा माई, इतना बड़वार तोहार घर बाटे, तब वो ले आई हो चाउर दे हो। ए चाची, चाची। अरे चाची सही, कुछ पैसे वैसे होइ दइ दे। चाची, पैसे वैसे कुछ होइ दइ दे, तोहार लड़के बच्चे सुख रहिए, शांति मिले तोहरे घर के। चाची, बड़वार आदमी हो, 200-400 रुपये दइ दे। लाओ कटोरा दा पहिले। कहता नाहीं घर तोहरे नामे लिख देई। बात तो सही है। अब चाउर दे दे तो मन ना संतोष बाटे। अरे चाची, चला जौन देहु बहुत देहु। चला, तोहरे घरे सुख शांति रहे बस, तू तार लड़के आगे बढ़े बस। जात ही। बचपन लिखी कहानी मेरी। कुदरत ने सनम तुझको क्या शौक अदा दी है, कुदरत ने सनम तुझको क्या शौक अदा दी है, जुल्फों में दिए जादू, जुल्फों में दिए जादू, आँखों में आती है, कुदरत ने सनम तुझको क्या शौक अदा दी है। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार, ढिंकड़कु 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 ढिंक। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार। ए चाची। का भाई? भीख दे दे, भीख। भीख? हाँ। तुसे भीख मांगत है? हाँ, भीख मांगत है। आ भाई, तो सब गोड़ हाथ बाटे, कमाए के नाहीं खाई सकता, भीख मांगत है गे। कमात ही। की कमात है? कमात है कि कमोई आई, तबे तो कमात ही। अच्छा। हाँ, भीख दे दे, भीख। भीख में का का लेत है? चाहो जौन, पैसा और ढूढ़ी तिलवा। ढूढ़ी तिलवा? हाँ। ढूढ़ी तिलवा नाहीं अबे बनी भाई के। अरे सब बनी के बाटे, ढूढ़ी तिलवा सब वही देत हैं, तू दे दे। अबे हमरे नैहर से खिचड़ी नाहीं आई बा, हमरे अरे, घर त बनाए हो। घर त नाहीं बनाई है। पैसे वैसे है ही नाहीं, कहाँ से घर बनाई देबे? तो अरे, पैसे दे दे। पैसे दे दे कुछ। कुछ बा नाहीं हमरे। अरे माता, दे दे तू काहे? जब है ही नाहीं, कहाँ से देई? अरे तोरे बनाई नाहीं ना, सब बन के बाटे, ढूढ़ी तिलवा बन के बाटे, गट्टा। तो ये लेता बाजार नाहीं मिले तो गेहूं चाउर लेता, बेच बेच ले ले। नाहीं, समय चीज है तबे वही मांगत है, और का करे मांगी तो। बनी नाहीं भैया। अरे माई, दे दे तू काहे? अबे मेरे ढूढ़ी तिलवा नाहीं बना। अच्छा, जौन हो दे दे, वही दे दे। हाँ बा। पैसे लेता हो बस। पैसे नाहीं ना बे, हमरो परदेस से पैसे नाहीं भेजे। अरे। चाची, केहू से अरिये बगलिए मांग के दे दे। तो का जाए उधार मांग के ला दे? अरे कहू से मांग, ढूढ़िए लेता हो। अबे हमरे गाँव की ढूढ़ी उढ़ी नाहीं बनी। अरे बनाई नाहीं भैया। हाँ, बनाई नाहीं भैया। अच्छा, जौन होए लेके आवा वही दे। दा, अबे तो तोरे दुआरे आए, हम तो कहे कुछ मिले, हम सब भिखारी है, हम कहे कुछ मिल जाए। चलो ठीक, बोले आते देते ही। ले आओ, ले आओ। आओ, आओ, बैठे। बैठे, बैठे, बैठे। ई का दे दू? चाउर है। अरे चाउर अबे तोरे पड़ोसी में पाए, ई चाउर तू दे दू। जौन रहो दे जाए, ऐसे मत धान सब कुटाए, वो चाउरे देंगे। गोहूँ ना चाची। नाही गेहूँ ना भाई के। ई तो कुटावा नाहीं लागत बाटे। हाँ, कुटावे नया चावल आके खिचड़ी डाल देबे, बड़ा निक होए। ले जा। कोटा पर ई तो कोटा वाला है, 10 रुपये किलो वाला। 10 रुपये किलो वाला है ना। अच्छा, लावा, लावा, जवन देता वही दे। तेरे से कहत रही है, और क्या कही? ला, भैया। ला, सुखी रहा, परिवार तार सुखी रहा।